छोटकनू, तोरे भैया कहाँ गए बाटे? जौन बैठा ही मौज लूटत बाटे खेतवा मइहाँ, एका ना जानत बाटे तू कि दिवलिया आवत बाटे, दिवलिया के पहले पहले पूरा कमवा खतम करे के बाटे। अरे भाभी, बैठा नाहीं बाटी खेतवा मइहाँ हम, अबहियाँ कमवा करत रहन। हम कहन लाओ थोड़े कहिया सुताई ली, फिर ओकरे बाद करी, थोड़े मेहनत से ना काम करबे। और तुरंते तू आके पहुँच गई और कहत बाटी बैठा बाटी हम। अरे बैठे बैठे ना निहारो, जितना कमवा हम खेतवा में कई बाटे ना, उतना केहू करबे ना पइहैं और उतना केहू करबो ना करिहैं। अब खेतवा से भाग के चला जाई हम, तो सबके पता लाग जाई। अरे हाँ, हाँ, उ तो हम देखते बाटी कि केतना काम तू करत बाटे, और उ तो सबका पता बाटे कि बनवारी केतना काम करत बाटे, उ केहू बतावे जरूरत नहीं बाटे। तो भैया, बाबू, बहनी, ये वीडियो क्वालिटी अच्छा नहीं होई, पास में जनरेटर चलत है, और ई वीडियो आप लोग पूरा देखा जाए, मजा बहुत आई। और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी है, ओका प्रेस कर दिया जाए। अरे जिज्जी, जब घर चलबे किहू रहा, तो इहो सोच लेवत कि खेतवा मइहाँ काम करत बाटे सब जने, पियासा होइहैं, पानी उनी लिए चली, वैसे हाथ झुलाओ चल दी बाटे छुच्छे हाथे। एका ना सोचू रहा कि बिना पानी पिए आदमी के जांगर नहीं लागत है। अब ले होती पनिया तो पी के सब जने अच्छा मेहनत से काम करा जाता ना। अरे भौजी नहीं के, तोरे कहे से पहले कलुआ कहिया पैसा लेके भेज दिया बाटी बाजारी मइहाँ कि जा समोसा ले आओ, जिलेबी ले आओ और फुल्की उल्की ले आओ, खंचा उंचा, तो उन्हें सब जनी खाए कहिया अपन काम मेहनत से ना करें और काम पूरा वराई दे दिवाली के पहले। कहो बनवारी भैया, तुमसे का कहे रहन कि भैया के अपने जाए ना दियो यार वार कहूँ, लेकिन तोरा देखित बाटे तो वे खेतवा मइहाँ नहीं बाटे, कहाँ गए बाटे, मने कौनी में गुल खिलावे गए बाटे वे? अरे भाभी, तुमसे का बताई हम, भैया वहीं सथवे हमरे कमवा करत रहे, अब मारे कचुआए रहे एकदम से ना, हमसे का कहे कि जाई तमकुइया खाए, जाई तमकुइया खाए, तुरंते खाए चला आई, और तब तक वो गए तुरंते तू आई गई बाटे, और ना हम जाए ना देत रहन, जबरदस्ती वही चला गए है। अरे ये दहिजरू पुतऊ से तो हम और कचाई गए बाटे एकदम से ना, कौनो काम तो सुतारे कई नहीं सकत बाटे। अगर जो कौनो काम बताई दियो कि ये कई के निपटा डारो, तो ओका होए नहीं सकत बाटे उनसे। पता नहीं कितनो का आदमी होत रहे, ना तो कमाए जाए बाहरे भीतर और ना घर के कमवा सही से ना करे। अरे नाई भाभी, ऐसन बात नाई बाटे, अबहीं तक सथवे काम करत रहे। बताओ, तमाकू का अमली बाटे, चला गए अपन केहू से मांगे मांगे, अब मांग के तुरंते चला आई है ना, काहे इतना परेशान होत बाटे? सुबह से हमरे सथवे तो भिड़ा रहे, अबहीं 5 मिनट नाई भए बाटे गए बाटे। अच्छा चुप रहो तू, बहुत ज्यादा वकालत ना करो अपने भैया के यहाँ तू। तोरे भैया कौन मेर बाटे, हम अच्छे तरीका से जानित बाटे, ओका बताओ नहीं बाटे तू है। घर के काम ना मेहरारू ना कई के निपटावे ना, तो तोरे सबके बसवट नहीं बाटे, ई काम कई के निपटा यारो। अरे हाँ, हाँ जिज्जी, सही कहत बाटू। अगर घर के मेहरारू ना लगे, तो घर के मर्द के बस के नहीं बाटे, कौनो काम कई के निपटाई दिए, चाहे धान काटे को, चाहे गेहूं काटे को, चाहे गन्ना छोले को, बाहर से भीतर लेके पूरा काम मेहरारू खतम कर दी, मर्दन के बस के नहीं है। अरे हाँ, हाँ ललकऊ, गन्नवा खाली छोल देत हो तोहरे लोग, और काटत के है, लादत के है, बान्हत के है? तोहरे दादा आए कहिया कुल कई जात है, हमरे नाई करते हैं तो तोहरे ही लोग कई लिया करो वो, तो जानी। अरे अब रहाई दे झुनकू बप्पा, ओए तनिका भर काट दिया तो का, लाद दिया तो का, बहुत ज्यादा तिगानी नाई करते हो। अब छोले को ना हथिया पकड़े खाता खड़ा हुए खोए, खेत में ये 4 घंटा तो पता लाग जाए वही लागे। हाँ जिज्जी, सही कहत बाटे। ये देखो, तब से आए बाटे खेत में, ये चार बोझ नाई बनवाए बाटे, और गाड़ रख के बैठा बाटे, ये मेर काम करत बाटे ये। अगर अपने सब ना आए होत खेत में, ये तो नहीं दसों बोझ ना डोल घरे। यही अपन दोनों ठेल मठेल हम करते को तमाकू खाए जाते, और केहू खड़ाई नीचे लगाए गाड़ रख के बैठते। अरे भैया, ई का सुनित बाटे ना? मने घर के मेहरारू आज बाहर काम करत बाटी, तोहे नीक लागत है? और अपना चूतर रख के बैठा बाटे हो, यही मेर मार भाई तू रहो। आय, हम तो नाई जाने रहन कि तू ये मेर करबो। मने घर मेहरारू काम करत बाटी, तोहे शर्म लागे के चाही, देख कहिया, खुदे करे के चाही। अरे देख फूलमतिया, ढेर ना बोलता है, ठीक बाटे? हम चाहे करी चाहे ना करी, ते 4 दिन खत्ती अपने घर से ना रहा आए बाटे हियाँ और रहले चुपचाप मार के सुतारे और जा, ठीक बाटे? हियाँ परपंच ना करते हैं। हमरे घरा का होत, का नाई होत बाटे, ओसे तोका मतलब नाई बाटे। ते अपने घरा का देख कि तोरे घरा का होत बाटे। अरे हाँ, हाँ, हम तो देखते बाटी अपन, हम तो देखते बाटी, यही तोरे लोग के चलउआ पहिया, बड़की दीदी घरा नाई आवत, यही चलउआ पहिया। तहार करतूतिये बहुत नीक बाटे ना, तहार बोलिये बहुत नीक बाटे। जौन मेर तू बोल देव आदमी वैसे अघाई जाए, तो आई जरूरी का बाटे? ऐसे हमहू छोड़ देव, हमहू नाई घरे दुआरे आइब, फिर ओकरे बाद जाने हो तू। अरे ए बहिनी फूलमती, काहे गुस्सात बाटे हो? अरे ये लोग का तो बोली भाषा वैसे बाटे, ये लोग के बोली पहिया ना जाओ। घर में रहुआ कितना इज्जत तू देती हो का देखो, ये लोग का तो छोड़ो तू बात। ए का जिज्जी, आए नाई कलुआ भाई समोसवा लेके, जलेबिया लेके, तू कह रहे हो दे बाटे आना, का करे लाग मने आए? ए, औते होई बच्ची, औते होई, काहे परेशान बाटी? मने कहूँ घोड़ा गाड़ी से नाई गए बाटे, पैदले गए बाटे। और लेके आवत होई अपन। अच्छा चलो उठो यहाँ से, जाए तुम्हारे बोझ बनवाओ। तब ना बैठा और देखित बाटे। अम्मा, ए अम्मा, ये देखो हम लेके चला आयन कितना कुल है सामान। अरे हरमियऊ, दहिजरू पुतऊ, तुमसे का कहे लागे कहिया हमार? कहे रहन जिलेबी, समोसा, ओकरे बाद खंचा फुल्की लेके चला आया, तू लेके आया गोला तमाशा है। अरे हाई जवा धरे, तुम्हें के कह रहा लागे कहिया का? अरे अम्मा, जान नाई पाई तू, बजरिया महिया लाग रहा मेला आज गोला वाला, और गोला वाला कुल बहुत सस्ता मिलत रहा, तो हम कहेन समोसा वमोसा तो फुल्की उल्की रोजे खात पियत ही, और गोलवा कहूँ दिवलिया आवत आवत बहुत महंगाई जाई, तो हम आज ले आयन गोलवा ढेर कुल ले। अब बताओ गलत किहन कि सही किहन? अरे हाई जवा धरे तोहार, दिवलिया खाती तू पैसा मंगते हमसे गोला वाला लावे खाती तो तोहे दीत ना हम। अब कुल बताओ, खेतवा में काम करत बाटी, हमसे कहेन हम कि समोसा जिलेबी आवत बाटे, और तू हाई जवा धरे लेके आए बाटे गोला, ई गोलवा तनिको बप्पा। पैसा कौड़ी रखे हो जेबिया में, दियो तो जाके ले आवे बिस्कुटवा एक ठौरी, पानी पी लिया जा वही से ना। का रे सारे कलुआ, तोका के कहे रहा गोला लावे कहिया रे? आय, जब तोसे कहे रही भाभी कि जा समोसा ले आए, जिलेबी ले आए और फुलकी खोंचा लेके आए, और तो लेके आए बाटे गोला। अरे सारे, दिवलिया वही पाँच सात रोज बचा बाटे, आजे तो गोला लाके रख देबे, भूस हो जाई, दगबे नहीं करी, का करबे तब? आय, तब उहो रोइबे बैठ के कि हमार गोलवे नहीं दगत है, दुकनिया वाला हमें ठग लीस बाटे। अरे करेठऊ, बहन लोग दहिजरू पुतोही बहुत बिगड़ा जात बाटे, इनके आदत बिगड़ा जात बाटे भाभी, समझाओ इन्हें, ये कब्जा से निकल जात बाटे, नहीं तो जनती नहीं, जैसे बड़ा हुआ जइहैं ना, वैसे हाथे से ना निकल जइहैं, फिर समझाए ना पैबू, बाद में पछताए के हो जाई। अरे बुआ रहाई दियो, फालतू ना बोलो, मने का हाथे से निकल जात बाटे ना, हम गोलवे तो लेके आए बाटे, कहूँ हम बंदूक ना लेके आए बाटे असली वाला, समझ गई बाटे कि केस हो जी हमरे ऊपर। अरे गोला लेके चले आए बाटे, पानी वानी पिए, जौन कहा तौन लाओ दे, पैसा दे, फिर से लेके चले आई, साइकिल लेके जाते जल्दी हो जाई और का। अरे हरमियाऊ, तू नहीं जानत रहे हो कि खेतवा में हियाँ काम होत बाटे, दीदी का करे खत्ती कही बाटे, जाओ लेके चले आओ कुल सामानवा, तो तोहरे नहीं सूझत रहा। अरे तो दोबारा पैसा मांग ले होते हो, अब जा तो लेके चले आओ, तो पहले ले आओ तो जौन कहे रहिन तौन। हाँ अम्मा, ई बतिया तो तै सही कहत बाटे, हम्मे आए के दोबारा पैसवा लेके चला जाए के रहा, तब गोलवा ले लेतन। हम्मे जौन कहे रही बड़की अम्मा, ओका लेके चला जाए के रहा, गलती तो किहन बाटे, चलो ले आएन, कौन गलती के बा किहन। अरे अम्मा, चलो गुस्सा उस्सा ना, अब लेके चला आए, लड़का होई, कौन गलती कइ जन बाटे, कौन बगत कइ जन बाटे, लाओ दे दो, फिर से लेके चला आए जलेबी वलेबिया। अरे बहन लोग, तब से हम ये बतिया लेके शौक में पड़ी बाटी कि बताओ तोसे हम काव कहेन तो काव लेके आए बाटे। अरे हमरे बतिया तनको भर लाज रखा देते, जब पैसा कौड़ी मांगत है तुरंते निकाल के तोका दे दी हम, पता है हमरे सतमाई में के आज खत्म है से हम काव कहेन कि दुनिया भर के सामान आवत बाटे तुम कुल खाए खाती, और ते काव लेके चला आया है। ते हमारी इज्जत करतो है कि नहीं करत बाटे? कब्बो पैसा कौड़ी मंगबो दहिजरू पुतौ ना चप्पल में लेके मारा है बाबा। इहे चिड़िया, इहे चिड़िया कही दो भाभी हम, इहे चिड़िया कही बाटे। बताओ आज का तहार अब नहीं सुनत बाटे, बिहान का जब और बड़ा होई, जानकार होई, खर्चा और पाई, तब तहार का सुनी, तब औरो नहीं सुनी। अब वही कब्जम करे हो कई लियो, नहीं बड़ा बिगड़ गई है ना, तब सुधारे नहीं सुधरी है। जौन तहार दुलार प्यार बाटे ना, जौन मांगत है जक्का तुरंते निकाल के रख दे तू हाथे पहिया 4 रुपया 5 रुपया, ये तोरे लिए बहुत भारू पड़ जाई। आज 4 रुपया 5 रुपया मांगत है, बिहान के 100 200 मांगे है, तब ना देबू निकाल के ना, तब होई लड़ाई झगड़ा घर में। अरे भागो भागो बहिनी, ई दिन देखा बड़ा हम, निकाल चप्पला मार, चप्पले चप्पल टूट डारब, ये का नाई देखब कि हमरे बराबर है ये बाटे, कितना चप्पल मारब ना, वो नाई गिनबे हम। एक काम कर कलुआ, चुपचाप गोला उठाओ पूरा और जहाँ से लइके आए बाटे ओकरे दुकानी पे जाके वापस कइके और जवन जवन सामान कहे बाटी भाभी, चुप मार के ओका लइके आओ। गोला तोका लेके जितना महंगा मिली गोला, उतना महंगा तोका गोला दवाई, जवन जवन गोला कहबे तवन तवन दवाई, लेकिन अबहीं कुछ नहीं, जाता वापस कइके आओ एका। देखो बड़के पापा, चाहे रिस रहो चाहे मनहग, तुमसे हम बता दीत बाटन, गोलवा तो वापस वापस नहीं होई अब। गोलवा तो हम यह रखब दिवलिया तक दगावे खत्ती। वापस करे जौन कहा था ना, ई तो तू भूल जाओ, तार सपना हो कि कल्लू नहीं वापस करे। अरे दहिजरू पुतऊ, तू हमरे आगे सामने से चला जाओ, नहीं तो अब हमार पारा गरम होई तो पिटबो करबो, इलाके ध्यान रख लियो। उठा ई कुल गोला वाला अपन चुप मारे घर की ओर निकल जा, जहाँ तोका रखे को तहाँ पे रख दे। और ये बनवारी भैया, हले हमसे रुपया लियो, जा कहिए तू बाजारी से लेके आओ। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी है ओका प्रेस कर लिया जाए और लाइक के बटन दबा लिया जाए। तो आज के लिए बस इतना ही, मिलते हैं अगली वीडियो में। जय हिंद, जय भारत।